करिहैं किसानी सैया, दूर से निहारब हम, देहिया के धूल माटी अचरा से झारब हम। का बा? का भैया, तू सारा दिन ये खेतन में काम करबे, घरे ओरे न चलबे? अरे घरे दुआरे सब दिन रहाई का है, 4 दिन के किसानी आ, आलू बोइ ल्या, लहसुन बोइ ल्या, ई सब 4 दिन के काम आ। हाँ, तो 4 दिन के काम में का हमहू जानत ही, मगर कुछ सोहताऊ के चाही ना। देखा, सोहताए से शरीरिया में ना जौन हड्डिया जोड़वा होत, ऐंठन पनाई जात। इतना कामो ना करे के चाही, ठीक बा? सुबेरे से आए बाटे 5 बजे से, ये देखत बाटे 11 बज गए बाटे। चाय नाश्ता तो कइ लिया कम से कम। जा, चाय नाश्ता तो बात अलग ही है। अब आइ गया है दशहरा के मेला। हाँ। चार पैसा जौन आटे, जौन रखे वही। अब आलू बिया लाइ लीन। तो अब मेला बरे जौन आ दिन रात मेहनत करब, अपनेउ केम करब, दूसरेउ केम करब। जितना पैसो रखे रहे, सबके आलू लाइ ले है। हाँ, वो तो एक बोरे इकट्ठा ही लाए, अब इतने में बोआउब ना। अब को बाना है? अच्छा। का भा? हम सोचत रहे कि 500 रुपया दे देबे, चली जाब मेला, तनी के कुछ सामान उमान खरीद लेब हमहू, जैसे लाली भा, लिपस्टिक बा, काजर बा। लेकिन ई बताओ, मेला जाए का जरूरत? यही सब सामान तो दुकान ही मिल जाए। मेला में धक्का मुक्की इधर उधर ये हो। तू ये समझते ना है, साल भरे में एक दिन दशहरा आवत है, तो जाई देख ही आई तनी के, वही बहाने तनी के टिकियो के चाउमीन उमीन खा ली। तो टिकिया चाउमीन से तोहार पेट ही नाई भरत भैया, का बताई हम, समझ में ना आए। आवत हूँ तो एक लोटा पानी ले आओ ना। धरा भर के रखे ही बल्टिया में। अरे बल्टिया में हम कौनो जानवर है पियब? मतलब घरा भर के रखे ही बल्टिया में, चलबे तो लोटा से निकाल के दे दे, वैसे कुछ पकौड़ी कौड़ी छाने ही खा ले। हाँ। अच्छा भाई, पकौड़ी काबू, मेला तो लेकिन ना जाए का है। अच्छा चला घरा तो देखी थे। अरे राम हो, ला पनिया लावा। अच्छा जा दे ला। ले। कहत ही, जौन कल दिहड़िया करे रहे, पैसवा ना मिला बा ना? अबे ना मिला है। तो जाते उन्हें खियाँ मांग लेते। का करे उनके खियाँ मांगब, तू बड़ा के बेइज्जती कराऊ बाप है। जा मांग लो, तुमका मेला देखे जाए के बाटे। और हम मेला देखे जाब, हमार जितनी सहेली बाटे सब जात बाटे। अच्छा, सहेली जात हइये सहेला के हेरे। ज्यादा ना मुंह ना खराब करे, ठीक बा? इतनी देर आराम से बहुत बोल लीन हम। का बोल ली बताओ, का करे जरूरी है? कोनो मेला में लेडीज के ना जाए के चाही? जाए के चाहिए, तो का करे जाबे? हम जाए रहे जो ना जलेबी दुकान उकान पे देखिन माछी ओछी हड़ाई बैठ के। तो हम जाब जलेबी खरीदे, ठीक बा? और जाए के पैसा मांग के लेके आए ना, ठिकाए ना। जैसे आराम से बहुत बोल ली नहीं, प्यार के भाषा तोका समझ में ना आवत। जाए के लेके आवा। प्यार का चीज होत है? मतलब शांति से तो बोले हैं, तेरे समझ में ना आया है। शांति से बोलू ना, हमसे बोलू ना तू। अब फिर दिमाग हमारा खराब करे। कौन दिमाग है हमारा खराब होए वाली बात क्या है? तहा कहा नाम बा शांति? नहीं, शांति हमरे वो गर्लफ्रेंडवा के नाम रहन ना। फिर ओकर नाम ले। तोड़ दो भाग गोड़ हियो जान ले अगर उनके नाम ले तो। अरे हाथ गोड़ टूट जाए, खाए बिना तरस जाबू जान ले आ। जा लेके चोमर के पैसा लेके आओ, बस बता देते ही हम। अरे मेला देखई बिना मेहरारू हमर रिसियाई गइले। अरे हमसे कोहाई गइले ना। दिन रात करी हम दिहाड़ी, मेहरारू का चाही नई नई साड़ी। दिहाड़ी करतई करत हमहिन झुराई गइले, मेहरारू हमार रिसियाई गइले ना। अरे मच्छर भाई। बस सही भाईवा, आउ गया टाइम पे तू गुरु। का बा भाई? कुछ भा ना यार, जोन तोरे हियाँ दिहड़िया कर रहे भा, पैसवा दइ दिया। आज हुआ? मेहरारू यार हमार रिसियाई गए, आज वो भियान जिन करे, बता देते। असल में का बा भाई, जानता है? का? दशहरा पड़ गया, 3 दिन बैंक ये बंद गया है यार, निकलवा ही नहीं जा पाए। बा तोरी बैंक की। अरे यार, पक्का तोका दशहरा बाद बूढ़ के ना दे देब तोका। बुध का दिन देखा, बहुत हमरे लिए खराब दिन होत, आज के दिन बढ़िया है यार। बुध के दिन शुद्ध होत है। यो सही कहत हो यार। आज के दिन खराब है, काहे भी नहीं जानता है? तोके मेहरारू आज बहुत बिगड़े होए, बिगड़िस कि नहीं? बिल्कुल यार। यही में बात यार, सोमवार आज के दिन खराब है, जान ले। शनिचर सोमवार दिन खराब होत है। मंगर का दइ द्या। हाँ, चला मंगरे के दे दे। हाँ, ई काम सही करा भाई। यार देखा, मेला ओला के बात यह है यार, मेहरारू रिसियाई गया, अगर ना दे पैसा ना, तो हमका खाना पीना ना मिले यार। ऐसा करा जानता भाई। काओ? कल बिहान चला सबेरवा तनी के काम है। अच्छा। आलू हमार बोआ दे, तो ओसे तोहार डिहरियो दे दे, ओसे वो काम हो जाई। यार सही कहत है यार, लेकिन यार गुरु बहुत गलत करता है यार, दशहरा आ जा यार। आ जा तो यार, का करी, बात बैंक बंद है, कहाँ तोका लाग गई बताओ? बैंक देखा, बंद वाली बात अपनी जगह है, काम तोहरे हियाँ हम करे रहे परसों, और तू देहा ना पैसा। चला ठीक है, अपन भौजी के भेज दिया कर, हम दे देब। का करे भौजी का करे भेजब? अरे हमरे मलकिन रखे होइहैं, उनसे मांग के दे देब, कह देब देखा मेला जइहैं, उनसे जरूरी करब, लेडीज के बात लेडीज समझ जात है ना। सही कहा था, चला हम भेज देब भाईवा। वो रात तो आवे हम मांगब, कहीं जात होबे पिए भी ना। अरे उ तो पक्का बेवड़ा है, ये है काम कहीं है और। ठीक ना तो। चल, चल, भेज दे अभी ना। ठीक है भैया। जल्दी जाओ। अरे मेला बिना पैसा ना आए ना हमरे। कहो भाई तू? कैसे बे? हियाँ कैसे लुकान है? कोई ना यार, जानता है? हाँ। कल रातिन से हम घरे ना गए भाई। का है बे? अरे यार, हमार मेहररुआ कह रही, हाँ। आया चले हो दशहरा मेला घूमे। अच्छा। और यार, जहाँ कमवा करे रहे, हाँ। तुरंत यार तनख्वाहिया मिली ही। और यार, तीन चार जने रहे, पी के, मतलब, लाइक पार्टी कर लीन। पैसा एको ना, नहीं डर के मारा घरे ना जात रहे, वहीं देखे रास्ता में जात रहे, ही लुकाई गए। जा मर्दे, हम तोहरे लगे आवत रहे, मेहरारू हमरो रिसियान है, मेला जाए बिना, हमरे पैसा हइये नाई बा यार, त हम कहे तोसी ले ली उधार। भैया, ये समय फूटी कौड़ी नाई न जेब में, देखा था मेहरारू मैं जाती है, हम यहाँ ना लुकान होई तो मुड़े के बार बिंडावत आज। अच्छा, तोरे मेहरारू से मांग ली जाए के दे दे। अरे चुप रहा, का चाहता, हमारे जियर घेरावे चाहता है का? नहीं, हम ये इतना बताओ, वहीं पेड़ के लगे लुकान है बस। अरे नहीं भैया, ये सब ना बताई, तो बता देबे, जान ले बिहान सवेरे हम ना मिल पाउब तोका सबका। काहे कहो? अरे तो फिर वो जानता है यार, जब चले लागे बेलनक मारना तो हाँ, तो रोटी बेलिन जाए लागे यार। हाँ भैया। तो यार पैसो ना ना? भैया एको ना ने यार। अरे 225 हो दे यार, तोका बिहान दे। चुप रहा यार भैया, कल 600 दारू पी गए यार। बे यार, यह सब काम अच्छा नहीं लागा। चलिए अब दूसरे के लगे हम। चली गए भाई मेहरारू हमारे।